दो जनी और घर में बैठी ही, उन्हें नहीं देखा। भौजाई नहीं लगे तुझसे मजाक करवे। बताओ ले हाल, भैंसवा जब से बच्चा दिहिस, अक्को गरहंग नहीं दिखाई पड़ते, नहीं सारे दिन लाइन लाग रहत रहा। अरे बिरजू भाई, नमस्कार। भैया नमस्कार, का हाल है? हाल तो बिल्कुल ठीक है भैया, आपन बताओ। हमरो भैया सब प्रभु कृपा है, जैसे कट जाए। अच्छा, कैसे भौजी है? भौजी का हाल है? भैया हो, भौजी तुमसे कौन काम बाटे? अरे यार, हाल चाल पूछी था भैया, हलियो चाल ना पूछी यार। भैया हाल ठीक बा, चाल ना ठीक है। क्या कहे? भौजी के। का भाई? अठवा लाग है। अरे यार, उ सब मजाक ना करो भैया, मजाक वाले मुंह से। भौजाई ना लगे तू सब मजाक करबे, हम बताई बाटे जो सही है तुम। अरे सही है, ठीक है भैया, उ सब गोपनीय रखो, उ सब बतावा ना ही जात है यार। अरे भैया, आसी पड़ोसी हो, छट्ठी बरही परी बलाई ना यार। अरे तो उ तो अइबे करब, सुनो पहले हमार बात। बताओ। एक ठो सरकार के तरफ से योजना आवा है। कौन योजना? जान पायो? नहीं। जवन ई निर्वाचन कार्ड नहीं बनत रहा, हाँ। पहचान पत्र जेका कहत है। अच्छा, अच्छा। ठीक है, तो वही के केवाईसी होत है, तो वका एक ठो फार्म भरा जात है, वका नाम है एसआईआर फार्म, तो का भरवायो? ई का हो भैया, एसआईआर? एसआईआर फार्म होय भैया, जैसे अगर वोटर लिस्ट नाम कट जाए, अगर ई ना भरवाइबो फार्म तो। तो भरवाए तो का हुई? भरवाई देबो तो तुमका एका बहुत लाभ है, जैसे कि तोहार राशन कार्ड, राशन मिलत है, हाँ। तो राशन मिली, नहीं तो नाम कट जाई राशन कार्ड से। अच्छा, अच्छा, कट जाई, कट जाई। हाँ। भरवा दे भैया, भरवा देबे। हाँ, और जाना तो केकरे लगे भर जाई? केकरे? जे तोहरे गाँव के बीएलओ होइहैं साहब, उन्हीं के लगा भर जाई। बीएलओ के हुए? जौन कमवा लागत नाहीं नरेगा वाला, हाँ, हाँ, नरेगा। तब जे भराई जात है, वो नहीं बीएलओ साहब हुआ है। अच्छा, जान भैया, बीएलओ साहब नहीं? हाँ, हाँ। तो तोहरे गाँव के जे बीएलओ साहब है, उन्हीं के लगा भर जाई। हाँ। तो वका जल्दी से जल्दी भरवाई दो, 10 तारीख तक मौका मिल गया, नहीं 4 तारीखिया तक डेटवा रहा। ठीक है भैया, भराई देबे। और अपनो भरवायो और भौजी के भरवाई दियो। हाँ, हाँ, उन्हों भरवा देबे। हाँ। तो लड़का पेट्रोल में हो के? अरे यार, ना मजाक करो भाई। ए, वहाँ भौजाई ना लगे तुझसे मजाक करबे। बताई तो छट्ठी बरही पे तो बलाई। अरे फिर वो बतिया का तो, अब एक बात ई बताओ भैया। का? भैंसिया तोहार बच्चा दे दीस। पड़वा? अरे पड़वा दीस या पड़िया दीस, का हम नाई कही था। यक्को दिन दूधो नाई खवायो, ना खिचड़ी खवायो यार, कवन मेर हो भैया? भैया, तू आज पहली पहली बार दिखाई पड़े हो, कौनो बताओ तो फार्म भरे वाला, तो वही को बताओ तो ओकरे बाद दिखाई नहीं पड़े पहले। अरे यार, तो गाँव में रही तो बहिरे तो रहित नाई है। हाँ, तो गाँव में तो हमहू रहित है। वाह यार, दिमाग खराब करत हो। तो ई बताओ, खिचड़िया खवइबो कि नाय? अबे साले। बिहाने 6 दिन होइ गए, खिचड़िया आज रखा रही, कहिए नहीं खत्म होइ गए। तब सजाओ दहो, कहियो खवाई दिहो। खवाई दो, खवाई दियो। हाँ। तो ठीक है, चली तो और जनका गाँव में बताई दी। बैठो भाई, कहाँ जात हो? अब जाए दो और गाँव में बताई दी भैया कि सब जान जाए यार, जाना तो अपने गाँव वाले कुछ जान नहीं पावत है। रुकतो ना सौरिया भर मेहरुआ के। अरे यार, तू काहे मजाक करत हो भाई? हमार भौजाई ना लगे तुझसे मजाक करबे। हमें चले दो यार। जा, जा। आएगी सुबेरे सुबेरे भूजे, पता नहीं कहाँ बैठा रहे। लागत है कुल हमें नाव लिख दे। दो जनी और घर में बैठी हैं, उन्हें नहीं देखात है। अरे भौजी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अरे यही सब करबो, हम नहीं समझ पाई थे। और तब का करी भैया, दो जन का घर में बैठा है, उन्हें कोनो है नहीं है, हमें नौवा कुल लिख दे तो हैं। तुहू कह दो कि हमहू ना करबे। अरे अब कसत हम कह दे कि ना करबे। चलो ये सब बात छोड़ो, एक ठो फार्म भरा जाता तो भरवाइबो। तब क्या फार्म है भैया? ई फार्म ऐसन होय भौजी ना, हाँ। जौन पहचान पत्रो पहले नहीं बनल रहा, हाँ, हाँ। वही के केवाईसी होत है। अच्छा। और वही फार्मवा के नाम है एसआईआर फार्म। हाँ। अगर एका नहीं भरइबो, हाँ। ठीक है, हाँ, हाँ। तो राशन कार्ड से नाम कट जाई, ठीक है, हाँ। और जौन मतलब सरकारी लाभ है, उ नहीं पाइबो। अरे तो भैया हो, हम का करे फार्म वार्म भराई, हमार बियाह गौन होइगा, हमें कवन जरूरी है? अरे तो तहार बियाह गौन होइ गई, हम सरकार, उ कौनो तैयारी वाला फार्म नहीं बताई। हाँ। ई हमेशा चले वाला फार्म बताई थे। अब मान लो तुका आवास चाही सरकारी, तो जब फार्मवा ना भरा रहबो तो आवास कैसे मिली? हाँ, वो तो सही है। और पहचान पत्र से वोटर लिस्ट नाम तहार कट जाई। हाँ, यह बतिया सही कहा। तो वोट डाले ना पाइबो। हाँ। अच्छा ठीक है, तब घर वाले समझे थे और का। हाँ, घर वाले समझे नहीं, तुका समझाए दे, तो घर अपने बताए दियो कि भरवाए दे सब फार्मवा। जैसे मैं, हाँ। हम आज भरवाए का आयन है, अच्छा। तो वह हमसे बताइन कि भैया जाओ गाँव भरे में अपने बताए दियो कि एसआईआर फार्म भरा जाता है, एका भरवाई बहुत अनिवार्य है। अच्छा, अच्छा, अगर ठीक। नाई भरइबो, तो जितना भी लाभ है सरकारी, कुछ नहीं मिली। ठीक है, अच्छा, हम घर में बताए देब और का सबका। हाँ। हाँ, तब और हाल चाल ठीक है भौजी? हाँ, बढ़िया है भैया सब। चलो, ठीक है। और भैया कहाँ गए? अरे भैया कहूँ हैं, और जनते हो मर्दे कहाँ रहत हैं, खेते बारी में रहत हैं। अब काका नहीं दिखाते बहुत दिन से। और काका कहूँ हैं, बूढ़ पुरनिया मनई। बूढ़ पुरनिया नाई है, हाँ। उ सार बहुत बड़ा छिनरा है। हाँ। हाँ। अच्छा, वही भैया, अब एकर कुल के बारे में हम का और जाने। ओकरे परछाई से भी दूर रहो। हाँ। अच्छा, ठीक है भैया, बतावत हो तो। नहीं, चाँद के पाल लई जात है अबे साले। अरे अच्छा, चलो ठीक है भैया, जाई थे घर में काम है, सबका बताई। ठीक, ठीक है भौजी। ठीक।